के आ जाई चूल्हा सही दे देई आ दे देई खाना हुए। हाँ, जल्दी जल्दी होइ जाए त ठीके रही। आपन लक्ष्मी माता कुल यहाँ रोहार बैठी ही, जा तनी बेर घूम टहल आई, देखी आई। जल्दी से होइ जाए तब त जाए पाइब, ना कहाँ जाए पाइब जब कमे में बाजी रहब तब। यह देखो नटुल्ला माई के, अबही बर्तन लिए बैठी ही, मने कब का धरेन माजे के, अबही ये माज नाई भई। ए नटुल्ला, नटुल्ला भतार काटो, अबही जब बर्तनवे लइके बैठी हूँ, त कब ई कपड़वा धोइबाऊ? कपड़वो धोवे क बा मम्मी? हाँ, त के धोई? तू नाई धोइबू, त जौन मरि गई, उ छिन्न होई गई, वह आए के धोइया तोहार मातर्रा। हे मम्मी, हमरे अम्मा के बारे में ऐसन ना बोला। हम तो अपने अम्मा के कब्बो देखबो नाई करेन, कैसन रही, कैसन नाई रही। हरदम तो हमरे अम्मा पे चढ़ जाती हो। मम्मी, ऐसन ना कहा हमरे अम्मा के बारे में, हम ही धोई कुल, हम ही करब। धई दियो, हम कुल कई धई लेब, लेकिन उनके कुछ ना कहा करब। अब नाई समय समय पे करबू, त कही जाबू। हाँ, चुअर के तो गई हमरे कपारे पे। यू कल हो गए होती, ओही लागे उछिन्न होई गए होती, त कतना नीक रहत। अकेले रहतेन, हम राज करतेन। अब एनहु बारह राना का कहूँ ना कहूँ हमें बियाह शादी हियरे खोजे के परी, रुपया पैसा खर्च करे के परी। नहीं, कौन जरूरी है रुपया पैसा हमार खर्च हुए के? जौन कुल लात तौन कुल हमार बच जात, जते एनहु चली जाती, ऐठ के। आज तक हम अपने महतारी का प्यार नाई पायन। झीन के रहन, तब हमार असिल की महतारी हमें छोड़ के चली गई। और तब से सौतेली महतारी के साथे रहन। कबो आज तक हमें प्यार नाई दी। सिर्फ ये काम कराए कराए, सिर्फ राखत ही और कुछ नाई। अन्ना को करतो धरतो उन कब्बो नाई। मुंह भर सुतारे बोले होइए, प्यार मोहब्बत जताए होइए। यही से हम बैठबो नाई करतन कि काश कहियो ना कहियो हमार माई जरूरे हमसे नीक से बोलिए। हमार असिल की महतारी नाई सही त नकिल के सही, लेकिन हम कब्बो उन्हें हम सौतेली महतारी नाई मानेन, अपने मानेन हमेशा, लेकिन ये हमेशा हमें सौतेली बिटिया अपन मानी ही। का हमार किस्मत इतना खराब है? हम ये नाई समझ पाइत है, का हमें प्यार पे कौनो हक नाई है? आई, केकर फोन आई गया? अच्छा, उनके हुआ। इनसे कहिला हमरे घरे फोन ना करा करो, ना करा करो, लेकिन तब्बो यहाँ हमेशा फोन टुन्न टुन्न बजाए देलिन। हेलो, तोसे कहिला ना कि तू हमरे घरे फोन ना लगावा करा। हमार मम्मी अम्मी देख लिया, पापा पापा देख लिया, का सोची हमरे बारे में? हमरे लगे फोन ना किया करा। ये हमार रानी, हम तोसे बहुत प्यार करी था, बहुत प्यार। हम जानी था तू आज तक प्यार मोहब्बत नाई मिल पावा है, यही से हम तोसे बहुत प्यार करी था। तू हमार प्यार समझो, हमार करेजा। जानती हम तोसे नाई बतवाइला तो हमार जियरा वरा नाई लागत, यही नाते हम फोनवा घुमाई दी था। अब तो हम तुम्हें बताए ना कि हम कितना परेशानी में ही। हमार सौतेली महतारी जानत ही, आज तक हमसे प्यार से बोलिस नाई। अब जान पाई कि हम केहू से बोलित बतुआइत है, केहू हमसे प्यार करत है और हम ओसे प्यार मोहब्बत करित है, त का हमरे ऊपर अभी जी जानत है ना तू? बताए है ना, ई नाते कहिला जब हम मिस कॉल मारी तबे बाहर से फोन करा करो, ना तो तब तक ना फोन करा करो। अरे हमार करेजा, अच्छा माफ कर दियो। ई बताओ कब मिलबू हमसे? हम तोहसे मिले चाहित है, तोहरे बिना हम बेचैन है एकदम। जब तक ना मिल लेबू तब तक ई हमार चैन ही अधूरे रही, हम ऐसे बेचैने रहब। बताओ कब मिलत हो हमसे? नहीं नहीं, हम नहीं मिल पाए तोहसे। बा यार, फिर वह बतिया कहा तू, ना मिल पाए, ना मिल पाए। ठीक है, रखो फोन, ना मिल पाइबो तो कोनो बात ना है, हम जाए तो दूसर पटावे। है नहीं कर, कही था कि आओ मिल लियो, मिल लियो, हरदम कहिला, कहिला तोरे बिना नाई मना लागत हमार। आज मिल लियो, ओकरे बाद फिर ना मिलू कुछ दिन तक तो चली, लेकिन आज मिलो हमसे, आओ। अच्छा अच्छा, ठीक बाटे, आइत है, लेकिन हाँ, केहू कानो कान भनक ना लागे, हम तोहसे मिलब तब, ठीक है? अरे रानी, तू ई कुल के चिंता ना लिया। ठीक है, अच्छा काटो, हम यार काम वाम पुरियाए के ओकरे बाद में आइत है कुल काम धाम कई के। आई वैसे लक्ष्मी पूजा के बहाना देखे माता जी के, वैसे आई तोहसे मिले, ठीक है? रखब। हाँ हाँ हाँ, ठीक है, जल्दी आयु। अरे हमार करेजा, तुम्हें जब गलैया लगाई ला ना, तो ऐसे झनकार वाला दहिया में, सही में मना कहाला कि हरदम ऐसे गले से तुम्हें लगाए रही, एक पल के लिए तुम्हें जुदा ना करी अपने से। तू इतना प्यार करेलो हमसे, तू तो 1 मिनट हमरे बिना रह नाई पाते हो। और का हमार डार्लिंग, तोहसे हम बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित है। वो हम तुम्हें बता ना सकित हम कि तोहसे कितना प्यार करित है। बस हम प्यारे का तो भूखी हन। हमें महतारी बाप से तो कबो प्रेम मिला नाई, और जौन प्रेम मिला तौन तुही से मिला। बस तू हमार साथ कबो ना छोड़े, हम यह चाहित है, ई प्यार और ई साथ जिंदगी भर बरकरार रखे। हाँ, हाँ, बस हमार घर बनत है, घर बन जाए, ओकरे बाद में हम तोहरे घरे खुद ही रिश्ता लेके आइब। तोहरे जौन महतारी ही, सौतेली महतारी, उनसे तोहार रिश्ता मांगब। हो नाई मनिहे तो हमरे दोनों जने भाग चला जाई, पर हम तोही से बियाह करब, ठीक है? आओ, आओ, चलो कमरवा में। हाँ, हाँ, ठीक है। अरे हमार रानी बिटिया, कहाँ रही तू? कहाँ चली गई रही इतना देर से? कब से तुहैं हम अगोरित है कि अब अइहैं, अब अइहैं, तू है कि देखाते ना रही हो, कहाँ चली गई रही हो? मम्मी, हम गए रहन लक्ष्मी पूजा देखे, इही में देर होइ गए। अच्छा, अच्छा, ठीक है। जाना, हमार ई मेहरारू हमरे रानी बिटिया का संभाल लिहिस। हम इहे सोचे रहन कि हमार रानी बिटिया का कैसे संभारी, लेकिन देखो कितना अच्छे से हैंडल करिस, कितना प्यार मोहब्बत से बोलत ही, बढ़िया से काम बूत हर चीज करवावत धरवावत ही, हर चीज सिखावत समझावत ही, कितना अच्छा से रहत ही। ए रानी बिटिया, रानी बिटिया हो, तू ही तो हमारी एकलौती अबही औलाद है। यही नाते हम लड़का बच्चा नाहीं पैदा करेन तोहरे नाते कि तनी तू बड़ी होइ जाओ। हाँ, हमरे कुछ हुए तो अपन तू खेलैबू कुदैबू, नहीं तो छोट के तू रहबू तो कहाँ से? ई नाते अबही नाहीं पैदा करेन तोहरे नाते। मम्मी, तो कइ लियो ना, हम थोड़ी ना कही था कि तू ना कराओ। कइ लेना मम्मी, हम तो होइ गए हैं अब खेलावे कुदावे लायक। कइ लियो बाबू, हमहू पाइ जाबे तो हम खेलाइब कुदाइब, हमें बहुत शौक है छोट लड़कन का। अच्छा हमार रानी बिटिया, ठीक है, सोचब। अच्छा जाओ ना, तू खड़ी ना रहो, जाओ खनवा खाई लियो, ओकरे मने बर्तनवा को खनियाई लियो और जाओ माज डारो, ओकरे बाद में कपड़ा धरा वो छाट लियो और पूरा घर लीप डारो। जानत बाटी ना कि दीपावली आए वाला है। हाँ, हाँ, मम्मी, जानित है। हाँ, तो जा चौवा चांगर का कुल घास भूसा चलाई का, ओकरे बाद में उन्हों सबके पानी वानी डाल दियो और जाओ थोड़ा काम वाम कई के थोड़ा तुहू आराम कर लियो, ठीक? हाँ, ठीक है मम्मी। का भा रानी बिटिया, का भा? मम्मी, पता नहीं काहे जैसे उल्टी ऐसे लागत है। का भा रानी बिटिया का, काहे इतना उल्टी पलटी करत ही? अब पता नहीं काहे जी इतना उल्टी पलटी करत ही। हम जान गए, लेकिन ये काहे उल्टी पलटी करत ही? भतार काटव नहीं कर। यहाँ हम अपने व्यवस्था में बाजी हन कि हमरे कुछ होइ जाए लड़का बच्चा। और ये देखो, ये मुँह काला कई के कहत ही लक्ष्मी पूजा गए रहन देखे। ये भतार काटव गए रही लवंडा से मिले। बताओ ले हाल। हम सुने हन एक दू लोग से मुँह से कि ये केहू से जालिन मिले, लेकिन हम कुछ कहे नाई एकरे पापा से कि अब्बा ये कहिए कि कौन मेर हमरे बिटियावा का देख रेख करत हिउ, कौन मेर करत हिउ कि जौन ई मेर निकरी गए। या नटुल्ला, या नटुल्ला मुँह काला कई के चली आई ही। अब का करी हम, हमरे कुछ समझिए में नाई आवत है। हे रानी का अम्मा, दे दो बिट्टी का गैस वैस का दवाई। हमें जान गैस वैस बना है ना, यही नाते इतना उल्टी पलटी करत ही। दे दो दवाई, अपन खाई लिया, ठीक होइ जाए। हाँ, हाँ जी, दे दे था दवाई। कवन हुआ वो लड़का, जौने लड़का से तू मुँह काला कराई के आई हो? कवन हुआ, बताओ। मम्मी, उनका नाम सूर्यस है और हम उनसे बहुत प्यार करी थे और वनहु हमसे बहुत प्यार करतीन। मम्मी, हमरे दोनों जने एक दूसरे से शादी करे चाहित है। मम्मी हो, का हमार शादी सूर्यस से कराई देबू? शादी कराई देई? शादी कराई देई ते हमरे घर कमवा के कराई? हैं? आज तक हम एक ठो काम नाहीं छुएन के होते। और हम चली अब काम धाम करब, इनके बियाह शादी कराई देई और जा अपने भतारे के साथे मचकुल्ला मारे। इतना जल्दी त इनके बियाह कई के हम नाहीं पठाई। जौन तू कहा थियो, का हुआ तोसे शादी करे चाहत है? हैं? हाँ मम्मी, उन्हों हमसे शादी करे चाहतीन। अच्छा ठीक है, जब ऐसन बात है तो ओकर नाव गाँव पता कुल बताई दियो, हम उ लड़का से खुद जा मिलब और खुद तोहार शादी के बात चलाइब, ठीक है? सच में मम्मी, आप जाबो उनसे बात करबो, हमरे बियाह के रिश्ता के बारे में बात करबो है मम्मी? हाँ और का हमार रानी बिटिया, इतना तो हम तोहरे लिए हम कही सकित है। आ ई तोहरे लड़का के बारे में हम खुद खुशखबरी दियब, तो अधिक तू फोन ना लगायो, ठीक है? हाँ हमार मम्मी, ठीक बात है, हम फोन नहीं लगाई, तू खुद ही खुशखबरी उन्हें बताई दियो, ठीक है? आप बहुत अच्छी हो मम्मी, बहुत अच्छी हो। हम तो सोचा रहन कि तू हमें प्यार नहीं करती हो, लेकिन तू हमें बहुत प्यार करती हो हमार मम्मी, बहुत प्यार करती हो। भगवान ऐसा मम्मी सबके दिहे, सबके दिहे। हम बहुत खुशकिस्मत वाली ही, जौन ऐसन महतारी पायन। या भैया, तोहरे नाम सूर्यस है? हाँ, हमरे नाम सूर्यस है। आप की है? हम रानी बिटिया के मम्मी हुई, और आपस से हम मिले आए रहन। नमस्ते, नमस्ते मम्मी। और हाल चाल ठीक है? कुछ ना ठीक है सूर्यस भैया, काहे कि तब्बे तो हम आए हन तासे मिले, ना का करे कइबे करतन तासे मिले। ऊ का, हम नाहीं समझ पाइत है। ए भैया, रानी बिटिया हमरे बिटिया हुए, और हम उनका सौतेली महतारी हुई, और रानी बिटिया हमसे कही ही कि जाए के कहि दियो, आज तक जौन तोहरे आँखी में धूर झोंकत रही, वो अब नाहीं झोंकिहैं। का मतलब है आपका? ई आप का कहे चाहत हो? रानी धूर झोंकत हिन? रानी तो हमसे बहुत प्यार करत हिन ना, और हमहू रानी से बहुत प्यार करित है। आप का कहे चाहत हो हमसे? इहे भैया कि वो और केहू दूसरे लड़का के माँ बने वाली ही, और तू ही से नाहीं, कई लवंडन का फंसाई, कई लवंडन का। ई नाते वो कहिन कि जाए के कहि दे उनके, आज आँख खुल गए माँ बने के बाद कि अब तोसे उनसे कौनो रिश्ता नाहीं है। और वो बच्चा है ना, अब वो पलिहैं, ओकरे बाद में ओकर जन्म दिहैं, ओकरे बाप के ओसे मिलइहैं। अब ओकरे असली बाप से बियाह करिहैं, तोहसे नाहीं है सुरेश भैया, तोहसे नाहीं। तो भैया तोहरे आगे हाथ जोड़ित है, आज तारीख से हमरे बिटिया से ना मिले के कोशिश करे और ना ही ओकर जिंदगी बर्बाद करे। अब वो सुधर गई, अच्छे रास्ता पे आई गई, तब ओका अच्छे रास्ता पे चले दियो। अब जौन ओकरे पेटे में लड़का पलत है, अब ओकरे बाप से ओसे बियाह कराई दिया भाई। बस हमरो नाक इज्जत कुल बची जाए भैया, हाथ जोड़ित है आपके सामने, हाथ जोड़ित है। ये रानी तो ऐसन नाहीं रही, हमसे कितना प्यार करत रही। ओकरे बाद में ये कौन मेर होई गई? ये कैसे उनके पेटे में दूसरे के लड़का पहुंची गए? हे भैया, हमार सम्मान करे, जौन जौन बात बोले हन तौने के गौर करे। आज तारीख से हमरे बिटिया के इर्द गिर्द नजर ना आयो, बताई देत है, ना हम रानी के पापा से कहि देबे। हाँ, ठीक है, हम अब रानी के जिंदगी नाहीं बर्बाद करब। रानी कैसो भी ही नीक बेकार, उनसे हम बहुत प्यार करित है, बहुत प्यार। यही से अब हम रानी के कब्बो मिले के कोशिश नाहीं करब और ना ही फोन कॉल उठाइब और ना ही कुछ, उनसे कब्बो बातचीत नाहीं करब कब्बो भी। ठीक बाटे, हम समझ गए, आप जा सकत हो। का सोचे रही रानी बिटिया कि जइहैं महतारी हमार आ कहिहैं कि हमरे बिटिया से बियाह कइ लियो। हाँ, रिश्ता लइके जात ही, ई नाहीं जानत ही कि रिश्ता बनन बलावन गए रहन तूरे। हाँ, इतना जल्दी त हम भतारे किहाँ नाहीं पठाइब। और इतना अच्छा परिवार, इतना प्यार करे वाला परिवार, कब्बो नाहीं। ऐसन घरे करब ना जहाँ नमको रोटी खाए का बदा ना हुए उन्हें। रानी, तू काहे हमें धोखा दे दिहू? प्यार करत रही केहू और से तो बतावे के रहा ना। हम तोरे पास कब्बो नाहीं अउतन, कब्बो तोहसे प्यार नाहीं करतन रानी। काहे हमें धोखा दे दिहू? तोहसे कितना प्यार करत रहन हम, कितना प्यार करत रहन। चाहे तू हमसे प्यार करो चाहे ना करो, हम तोहसे जिंदगी भर प्यार करब रानी, जिंदगी भर। तू अबहीं हमें जानी नाहीं हो, जैसे हम प्यार करीत है तेका हम बेपनाह प्यार करीत है, और ये प्यार कबो मिट नाहीं सकत है। तू हमार पहला और आखिरी प्यार रही रानी। I miss you Rani, miss you. ई का कहती भौजी? ऐसा नाहीं हो सकत है। वो हमें बहुत प्यार करतिन, हम ऐसा धोखा नाहीं दे सकतिन। उनका बच्चा हमरे कोख में पलत है। ए सूरज जी, ऐसा तो नाहीं कर सकत हो। काहे हमें इतना बड़ा धोखा दिया? ई सच है रानी बिटिया, हम गएन उनके सामने हाथ जोड़न, गिड़गिड़ानन, लेकिन वो नाहीं माने। कहतिन हमार बच्चा नाहीं हुए, हमार बच्चा हुए ही नाहीं सकत है। ये हम रानी के सिर्फ यूज करत रहन, ये सुबह से कुल कहतिन हम उनसे बियाह नाहीं कर सकित है। रानी बिटिया, हम कहन हमार बहुत अच्छी, रानी से कइ लो बियाह, बात कहीं नाहीं, हम रानी से प्यार नाहीं करित है, हम सिर्फ उन्हें यूज करत रहन। अब बस वही गए, हमार माई हमार दूसरे जगह रिश्ता करावत है, हम वहाँ करब बियाह, हम रानी से नाहीं करब। हम बहुत हाथ जोड़ के गिड़गिड़ाने उनके सामने, लेकिन कुछ फायदा नाहीं भा रानी बिटिया, कुछ नाहीं फायदा भा। ये सूरज जी, तू तो हमसे बहुत प्यार करत रहे ना, हमसे बियाह करे चाहत रहे ना, का होई गे तू है, का होई गे सूरज जी? ए रानी बिटिया, अब रोओ ना, हमार बात मानो, त ई लड़का गिराए दियाओ। हाँ, खाई लो दवाई, साफ होई जाए। ओकरे बाद में तोहार नीक जगह अच्छा रिश्ता देख के कहूँ बढ़िया जगह बियाह करबा, जाने? और ई सूरज, सूरज का याद छोड़ाओ, और ई लड़का का निकाल दियो अपने जिस्म से, निकाल दियो। ई काव कहत हू मम्मी? भले सूरज जी हमसे प्यार नाहीं करत ही, लेकिन हम बहुत प्यार करित है उनसे। और ई सूरज जी का आखिरी निशानी हुए, और ई हम निशानी के नाहीं निकाल सकित है मम्मी। हम उनसे बहुत प्यार करित है, बहुत। हम भले धोखा खाए हुई प्यार में, लेकिन हम ये अपने बच्चे के धोखा नाहीं देबे। हम उन्हें आत्मा अपने रूह में सब में बसाए लिए रहे, लेकिन वह आज हमें छोड़ के चला गई ना। ठीक है, ठीक है, कौनो बात नाहीं है। लेकिन हम ई बच्चा का अपने जुदा नाई कर सकी थे। हम एका जन्म दिया, पाल पोस के बड़ा करब। अब यही सहारे हमार जिंदगी रही। अब हम बियाह नाई करब मम्मी, बियाह नाई करब। ये रानी बिटिया, तू ऐसे कैसे दूसरे के लड़के के साथे अपन जिंदगी बिताई देबो? तोहरो तो अपन जिंदगी है। आ खाई लो दवाई, निकर जाए। अभी तोहर पापो नाई जानते। खाई लो दवाई, हाँ। का दिन दुनिया समाज के थू थू मैं मैं कराइबू। खाई लो दवाइया, छुट्टी मिल जाए। वैसे भी तो सुरेश कहनी कि कह दियो फोन वोन हमरे लगे ना करिए। अगर हमरे लगे फोन कइ दीन तो हमसे बुरा केहू हुए ही नाही। कहनी 8 तारीख से हमसे कह दो हाल चाल, फोन फक्कड़ सब कुछ बंद कइ दिए। और हमार लड़का नाई हुआ, होबो करे तो हमें नाई चाही लड़का। कह दो गिराई दिए, दवाई खाई लिए। तो खा ले ना दवाई रानी बिटिया। नहीं मम्मी, दुनिया चाहे यार से वार होइ जाए, हम दवाई नहीं खाबा। हम ई बच्चे के जन्म दिए मम्मी, जन्म दिए। हमें ई बच्चे से अपने बहुत प्यार है, बहुत प्यार है। ई भतार काटी बहिलवा दवाई खाई नाई, ई नकिया हमार कटाई के रही। हाँ, लेकिन घबराओ ना, तू नाई खाबो दवाई ना, तो तुहें हम कहूँ निकरे नाई देब घर से। गौवा मोहल्ला टलवा के जान नाई पाई कि तोरे पेटे में लड़का है। और तो और तोहर बाप नाई जान पाइए, इहो जाने लियो। अगर तोहरे बाप के कानो कान खबर पड़ गए ना, तो उहो तोहर बियाह शादी कराए देई। लेकिन ई हम नाई चाहित कि तोहार इतना जल्दी बियाह हुए, वो इतना अच्छे घरे, वो प्यार करे वाला घर तुम्हें मिले, ऐसन होए नाई सकत। हमरे हुए तो हम हुए नाई देब, और इतना जल्दी तोहार बियाह कइ देब तो हमरे घर में फ्री फंड के नौकरानी चली जाही। अबही तो है करत धरत हूँ, नाई रहबू तो के करी धरी हमरे घरा में? तीसर के मनैया आए करी धरी, तुहूँ के करे परी। हाँ, जल्दी बुढ़वाए नाई ले तब बियाह के तो सोचो ना। और वैसे भी अब तो जिंदगी में बियाह नाई करे खाए। हाँ, कहत नाही ये लड़के भरुआ से हम जिंदगी काट दियब, तो सही है ना। चलो, एक ठो हमें जरिया मिल गए। अब ये पाला लड़का 9 महीना पेटे में, देखी त ई लड़का के भरोसे कब तक जिंदगी इनके कटत है। इनके नाते एकर पापा जौन हईन, हमें माँ नहीं बने दीहिन कि हमार बिटिया बड़ी होइ जाए, हमार बिटिया बड़ी होइ जाए। ओ देखो, बिटिया माँ बन गई, लेकिन अपने मेहरारू का अभी तक दहिजरू पूते माँ नाई बनाइन, सिर्फ यही के नाते। तो जब हमार खुशी छीना, तब हम तोहार खुशी छीनब। देखो, तोहरे बिटिया का खुशी हम कैसे छीनी था। मम्मी, बहुत पिरात है बेटा। बहुत पिरात है मम्मी। ऐठे तो बाटे में मोरत है पेटवा। मम्मी, हाँ। रानी बिटिया, जोर लगाओ, जोर लगाओ खूब जोर से। हाँ, अब निकल जाई। जोर लगाओ, जोर लगाओ। रानी बिटिया, ए रानी बिटिया। कैसे जगबू जब तुम्हें हम बेहोशी का सुई लगवाई दियन? हाँ, अब बेहोश परी रहो 2-3 घंटा, का करे का है? बिन बियाहे भतार काटो लड़का पैदा किए ही लड़का। हमार नकिया कटइहैं, बस यही दिनक त इंतजार रहा हमार कि जल्दी से तोहरे लड़कवा हुए और लइ जाए के हम एकर उजवास कइ देई। मने तुहे का लागत रहा हो गुठला रानी कि हम यहाँ गौवा गरिया में अपन हम बेइज्जती कराए? ऐसन कब्बो नहीं हो सकत है। हम आपन नाक नाई कटवाए कि वो देखो फलनिया अपने बिटियावा का, सौतेली बिटियावा का राख नाई पाइस। देखो दूसरे लवंडा के साथे पटी गई और नाजायज लड़का निकाल दी बिन बियाहे। हम ई कलंक अपने माथे नाई लगाइब, हम आपन नाक नाई कटवाइब। यही से हम इंतजार करत रहन ई 9 महीना का। शुरुआती में दवाई खवावत रहन त नाई खाइयो, लेकिन हम जबरदस्ती भी नाई कर सकत रहन। अब जबरदस्ती करते त जाती अपने बाप का बताई देती, और हम वो चाहत नाई रहन कि तोहर बाप जाए वैसे गिड़गिड़ाए बियाह करे के माई जाए। उ तो पहिले से मान जाई दहिजरा पूत, ओका तो कैसे हम निपटायन। यही नाते 9 महीना का अगोरत रहन हम। ई 9 महीना बीते, हाली से पैदा हुए और हाली से का हम ले जाए के एका ठिकाने लगाई देई। बस उ घड़ी खतम भय, लड़का आइया हमरे हाथे में, अब इन्हें हम खतम कइ देई थे। अब ओकरे बाद में यहाँ जिंदगी भर दलिदरिनिया गुठल्ला हमरे माथे पड़ी रहा है, काम बूत करे, हाँ, बियाहो शादी नाई करी है। चलो ठीक है दादा, अब जिंदगी भर हमें काम काज से छुट्टी मिला रही। मैंने बियाहो करे के बदा नाई होई और ना ही अपन औलाद खिलावे के। जात है बाबू, जाओ। जाए से पहले हम तुम्हें एक ठो खुशखबरी दे देई थे कि हमहू माँ बने वाली है, माँ। हम तुम्हें नाई खिलाइब, हम अपने बेटउआ का खिलाइब। हाँ, जाओ, टाटा बाय बाय। तू रहते हो ना तो हमरे बेटवा बिटिया जौन भी हुआ तो का कदर ना रहत घर में, तो ऐसे अच्छा है तू जाओ। और ऊपर से तू रहते तो हमार घोर बेइज्जतिया हुआ, हमन के नकिया कटत दूना परानी का है। आ तहार माई ना तुहे नाजायज पैदा करी नी, तहार कोनो बाप नाई है ये दुनिया में। आ हईन तो ओका हम निपटाई दिहन। उ तो कहते रहा तोहरे माई का अपनावे का, लेकिन का करी भैया, हम मजबूर रहन। अब चली जाती तहार महतारी तो हमार घर में काम काज के करत, के दुई रोटी बनाए के हमरन के दिया था। देखो गोरा गोरा सुन्नर सुन्नर हमार हाथ बदन बाटे, हम खाना बनाई तो बेकार नाहीं होइ जाई? इतना महंगा महंगा क्रीम पाउडर कुल लगाई ला हम। तू का जानो, ई कुल तो अभी तो कुछ समझबो नहीं करबो, लेकिन तबो बताई दीत है, यही कुल के मारे हम तोहरे महतारी का बियाह तोहरे बाप से नाई करायन। ओकरे बाद में तू पैदा भयो, अब तू पैदा भयो तो जानो कलंक पैदा भयो ना, ई नाते तुहें हम गड़ही में बहावे। अब तू जाओ, ठीक है? तोहारी यह घर में ना यह संसार में कौनो जरूरत नाई है, कौनो जरूरत नाई है। जाओ, जाओ तू, टाटा बाय बाय। हम काव लागत रहे? नानी, सौतियली नानी। गए सौतियली नानी के हाथे, गए, अंदर होइ गए, सरुआए उठे। मम्मी, हे मम्मी, हम पूरा घर में हेर डाले। हमार बेटउआ कहाँ है? कहाँ हमार बेटउआ? हे मम्मी, चुप काहे हो? बताओ कहाँ बाटे? हम सुना रहा ना वजिया रुआवत रहा। ओकरे बाद में हम बेहोश होइ गए, पता नहीं कैसे। ओकरे बाद में हम देखी तो उठ के जब हमरे होश आए, तो हमार बाबू नाई बाटे अगलिया बगलिया। कहाँ बाटे मम्मी, कहाँ है? हे हमार बेटी, बेटी रे। बहुत दुख हुआ था ई बात बताई का, कैसे कौने मुँहे बताई तो का। तुअर बाबू दुनिया में नाई रही गए, नाई रही गए तुअर बाबू। ई का कहती हूँ मम्मी? मने हम 9 महीना से छुपाए के गाँव गली समाज से छुपाए के हम कैसे का पालन पेटे में। आ तू कहते ये दुनिया में नाई रही गए? ई का है मम्मी? का होई गए हमरे बाबू का? तहार बाबू पैदा तो भए, ओकरे बाद में रोवत रहा, 2 घंटा ले रोते रहा, तुहे जगावत रहन कि उठो बहिनी उठो, नाई उठियो। ओकर गटैया टैया सुखाई गए रहा, पूरा दहिया लाल पियर हुअत रहा। ऊपर के दूधवा पियावत रहन, कुछ फर्क नाई पड़त रहा। ओकरे बाद में 2 घंटा बाद परनवा त्याग दिए तार बेटउआ। ओकरे बाद में हम तुहे जगाई थे कि देखो तार बेटवा रोवत नाई है, बहिनी उठा, उठा बहिनी, तू नाई उठियो। ओकरे बाद में गंधाए लाग रहा। बढ़िया धीरे धीरे 4 घंटा ले होई गए रहा, अगोरत अगोरत नाई उठियो, तो लई गए हम गंगा माई में सरुआई दिहन तोहरे बेटवा का। का कहती हूँ मम्मी? हाँ बहिनी, बहुत अगोरन कि तू उठी जाओ, उठी जाओ, तू बेहोश रही हो। इना तो लेकिन भाई आयन का करी, अम्मा माफ कर दिया। मम्मी, हमार किस्मत इतना काहे खराब है? हमार साथ सूर्या जी एक तो छोड़ दीन, ऊपर से उनके हम ये औलाद के जन्म दिए चाहत रहे, अपने प्यार के आखिरी निशानी का, वो हमसे भगवान छीन लीन। काहे नहीं हमें दुनिया में प्यार बदा है? काहे नहीं केहू प्यार हमें मिलत है? हम का केहू प्यार के हकदार नाही? का हम प्यार के लायक नाही मम्मी? ए मम्मी, हमार प्यार पहले छिन गया रहा, हमार बेटउआ छिन गया, हमार औलाद छिन गया। मम्मी, हम का करी, कहाँ चल जाए? अब हमहू नाई जियब, हमहू नाई जियब मम्मी। हे बेटी, तू अपने पापा कत्ती जियक परी, हम्मे कत्ती जियक परी, और अपने आए वाले भैया कत्ती जियक परी। हाँ, तू बड़ी दीदी बने वाली हो, हम माँ बने वाली। हमरे पेट में तोहर पापा का निशानी आए वाला है, तोहर भाई, जोने तू रक्षाबंधन बनबो। आज 10 साल होइ गए, जब से हमार बेटवा या दुनिया में पैदा भा है, तब से अपने हाथे गोड़े नाई चलिस। लागत है भगवान हमें अपने किए पे यह सजा दीन ही, यह सजा जौन हम 10 साल पहिले अपने बिटिया के साथे किहे रहन, उ भगवान हमरे बेटवा के आगे उतार दीन, ओकर पैर छीन लीन। हे भगवान, सजा दिए के रहा तो हमें दे देते, हमरे बेटवा के काहे दे दियो? कहाँ कहाँ नाई लइके गएन अपने बेटवा का ई, ओकर गोड़ देखावे, इतना बड़ा बड़ा से डॉक्टर के पास लइके गएन, लेकिन कहिन इनका कौनो इलाज नाई है, कौनो इलाज नाई है। अब का करी, कहाँ लइके जाई कि हमार बेटवा ठीक होइ जाए, अपने हाथे गोड़े चले लागे। बहुत दवाई दर्पण कराएन, खियत बारी कुल बेच दियन यही के पीछे। इतना दवाई कराएन, इतने दूर दूर तक ले गएन डॉक्टर के देखाएन, लेकिन कहूँ रिस्पॉन्स नाई मिला। पता नाई हमार बेटवा यह जन्म में अपने हाथे गोड़े चल पाई कि नाई चल पाई, भगवान जाने। हे भगवान, जौन हम करे रहन, हमें माफ कर दो। हम बहुत बड़ी गलती कर दिए रहन। हम ऐसे दूसरे का औलाद छीन कर ऐसे नाई ले जाए के रहा, गड़ई में बहाए दिए के रहा। बहुत गलती करेन, बहुत। हमें माफ कर दो भगवान, माफ कर दो। हमरे बेटवा के ठीक कर दिया, ठीक कर दो हमरे बेटवा के। हम दिन रात भगवान से माफी मांगित है, लेकिन भगवान त घर दुआर में तहलका मचाए रहत, वहाँ चलत, वहाँ चल, मम्मी ई चाही, मम्मी ऊ खा, मम्मी ऊ पिया। लेकिन हमार बेटवा ए दुनिया में नाहीं रहि गए। हमार बेटवा हुआ ते चल बसा। भगवान हमें कब्बो कौनो खुशी नाहीं दीन, हमार जिंदगी तो सून सराय बनाई दीनी। बस हम जीत है एक ठो नाव भरे के, हम मरे जिए कौनो फर्क नाहीं है। हम जिंदा भी हन तो मुर्दा बन के। सूर्या जी हमें छोड़ के गए रहे तो आधा जनवा रहा हमरे अंदरवा, लेकिन जब हमार बेटवा हमें छोड़ के चला गए तो हम पूरी तरह से मुर्दा बन गए, पूरी तरह से। अब हमें हंसे खुश रहे के कौनो अधिकार नाहीं है। सब हमार बेटवा के साथे चला गए, सब। अब बस भगवान से इहे मनाइत है, जैसे हमरे बेटवा के लइ लियो, हमरे सूर्य जी से हमें अलग कइ दियो, बस हमहू के दुनिया से उठाई लियो। हमहू नाई जिए चाहित है, बस घुट घुट के हयन हम। हमें अपने बेटवा के पास पहुँचाई दियो। भगवान से इहे रात दिन मनाइत है, पहुँचाई दियो हमरे बेटवा के पास ऊपर भगवान की यहाँ। ये हमार बिट्टी, बिट्टी। सबिता। अम्मा। अरे दादा, रे दादा, ये यहाँ का करत ही? सबिता, तू जिंदा हयू? हाँ जी, हम जिंदा हई। हाँ जी, हम मर गए रहन, अभी भी हम मरले रहतन, लेकिन हमें जिंदा हुए के परा, तोहरे सबके नजर में हमें आवे के परा या घरे, काहे कि हम अपने बिटिया का और दुख तकलीफ में नाहीं देख सकित है, नाहीं देख सकित है हम अपने बिटिया का दुख तकलीफ में। मम्मी, तू का कहत हियो? हम काहे नहीं दुख तकलीफ में देख सकत हू? हमें छोड़ के तो चली गए रही ना। मम्मी पापा हमसे ये कहत रहे कि तोहार सिल्की मम्मी मर गई। हम आज तक तुहे देखे ना रहन फोटो के अलावा। तू काहे हमें छोड़ के चली गई मम्मी, काहे छोड़ के चली गई? हाँ सबिता, तू हमरे सबके छोड़ के कहाँ चली गई रही और काहे चली गई रही? सुमन त कहत रही। हाँ, ये ना कि हम मर गए। हाँ, तो यन्ने हम ही कह रहे हैं कि कह दियो उनसे कि हम मर गए और हमरे बिटिया का अच्छे से ध्यान रखियो, काहे कि ये हमें ब्लैकमेल करे रही, कहत रही जे तो अपने पति का नाई छोड़ देबू तो हम तोहरे बिटिया के जान से मार डालब, ओका जहर दे दियब। यही नाते हम अपने बिटिया के नाते तुहे छोड़ दियन, ई घर दुआर सब कुछ छोड़ के हम मरा घोषित होइ गयन। लेकिन अब हम जानेन कि हमार बिटिया इतना दुख तकलीफ में है, यही से हम लौट आयन जी, लौट आयन। बिटिया तकलीफ में है, ई तू का कहत हू सबिता? हाँ, बिटिया हमार बहुत तकलीफ में है जी, तू नाई जनते हो। ई तोहार मेहरारू तोसे बहुत झूठ बोलिस, बहुत। ई बिटिया हमार पेट से रही, एक ठो लड़का से बहुत प्यार करत रही, ओकरे बाद में ये उनसे बियाह नाई करे दिही। फिर हमार बिटिया ई लड़का का पैदा करे चाहिस तो जब पैदा होई गया तो लई गई ओकर नदी में बहाई दिही, लेकिन तुहे कानो कान खबर नाई पहुँचा। हमार बिटिया अंदर अंदर टूट गई, लेकिन हमें पूरा जानकारी है, पूरा जानकारी। हम ये गउँवा भर नाई रहते, लेकिन गउँवा का पूरा बात, या घर के पूरा बात हमें पता रहत है। सबिता, तू पगला अगला तो नहीं गई, का कहत हू? ऐसन होइ नहीं सकत है, ऐसन कौनो बात रहत तो सुमन हमसे जरूर बतौती। सुमन काहे बताइए, जब हमरे बिटिया से पूरा घर के काम काज लिया थी। सुमन के तो फ्री फंड के नौकरानी मिली रही ना, तो काहे ओकर बियाह शादी करौतीन? वो लड़का मान गए रहा, तैयार होइ गए रहा बियाह के, लेकिन ये गई ओका भड़काए दिही। ओकरे बाद में ओकरे लड़का के लइके नदी में बहाए दिही। और लड़का दूसर केउ नाई, ये जो हमरे बगलिया खड़ा है, हमार नतिया ये हुआ है। बाबू! हाँ बहिनी, हम तोरे नाते ई घर दुआर संसार सब कुछ छोड़ दियन, अपन पति छोड़ दियन, लेकिन जब तू ही तकलीफ में है तो अब आवे पर हमें बच्चा, ई तोहर बेटवा हुआ है जो नदिया में बहाए दिए रहे, ले जाए के जिंदा है तोहर सौतेली मातरिया। ले लगा ले अपने गलैया से, ले बच्चा ले। अरे हमार बाबू, अरे हमार बच्चा, हमार करेजवा के टुकड़वा, कहाँ चला गए रे तै? अरे हमार बच्चा हो। चलो, आज हमरे बच्ची के ओकर औलाद मिल गए, ऐसे बड़ी खुशी और होइ नाई सकत है हमें। हम जौन चाहत रहन तौन आज हम अपने बच्ची के ओकर औलाद से मिलाई दिहन, मिलाई दिहन। कहा छल कपट औरत, पहिले तो तू हमरे मेहरारू के हमसे जुदा कइ दिहू, ओकरे बाद में हमरे बिटिया के ओकरे प्रेम से जुदा कइ दिहू, फिर ओकरे औलाद से जुदा कइ दिहू। हाँ, ई कुल कहाँ पपवा गए? सब हमरे बेटा के ऊपर उतरि गए। ई हमार बेटवा आज बिना पैर के होइ गए। काहे, काहे नहीं तोका पपवा लागी सब? काहे नहीं तै मार के वराने? अगर हम पहिले ई कुल देख लिया होते तो आज हमें ई दिन ना देखे के पड़ा होत। हमार बिटिया आज 10 साल से अपने बेटवा से जुदा ना रहती। हमें तो पता ही नहीं रहा कि इतना इतना बात होइ गए। सब ते अंदरे अंदर गांठे रहे, लेकिन हमरे तक काने तक कुछ भनक नहीं पड़े दिहे। तुहर हमरे जिंदगी में कौनो जरूरत नहीं है। निकर जा, निकर जा हमरे घर से, निकर जा। हे जी, हम चलित है। नाही जी, तुहें जाए के जरूरत नाही है घर से। बहुत तू कुर्बानी दिहू। अब जाई जे तो ई छल कपट औरत, ई जौन आज तक हमरे आँखी में धूर झोंकत आई, ई हमरे घर से जाई। जौन आज तक हमरे बिटिया का आपन बिटिया नाही मानी, सौतेली मानी, सौतेली। तो यही से यका हमरे जिंदगी में कौनो काम नाही है। और ई कैसे झूठ बोलिस कि तोहार मेहरारू मर गई, कैसे हमरे मेहरारू का ब्लैकमेल करिस। हमें आज तक ये लागत रहा कि तू ई दुनिया में नाही हो, ई नाते हम एसे बियाह करेन, एसे अपन घर संसार बसाएन। नहीं हम जनते ना कि हमार मेहरारू जिंदा होते भी ई हमारे मेहरारू के छीन लीस हमसे, तो हम एका अपने जिंदगी में कब्बो ना घुसौतेन, कब्बो ना। ई हमेशा हमसे धोखाबाजी कीस, ई हमेशा। जब ई इतना हद तक गिर सकत ही, तो ई आगे और काव काव कह सकत ही, कौनो पता नहीं है। यही से निकर जाओ हमरे जिंदगी से, निकर जाओ, कौनो जरूरत नहीं बाटे हमरे जिंदगी में तोहार, निकर जाओ। हमें माफ कर दिया जी, जी, माफ कर दिया जाए। हम कहाँ जाबे, हम कौनी ओर जाबे, हमें कुछ पता नहीं है। हमें माफ कर दिया जाए, हम तोरे बिना नहीं रह पाइब। हम जौन करेन तुम्हें पावे के नाते करेन। हमें माफ कर दिया जाए, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। चल ठीक है, तोर बात मान लिहन, लेकिन हमरे बिटिया का हमरे दामाद से काहे जुदा करे, काहे जुदा करे बताओ? हम चाहतेन तो बियाह कराए देतेन अपने बिटिया का, काहे जुदा करे? ओमे तोर का फायदा रहा? इहे ना कि फ्री फंड के नौकरानी ने बियाह कराए दिया। बताओ, हमार बिटिया चली जाई तो सारा काम तोका करे के परी, यही नाते तो हम कुल मकसद जानी था तुअर, कुल जानी था। हमरे बिटिया से इतना काम, इतना काज, हम सोची चलो सिखावे पढ़ावे के नाते करत ही हमरे बिटियावा का, लेकिन नाहीं जानत रहन कि तू ओका तारत गारत हिउ। अबही समय बाटे, निकर जाओ हमरे जिंदगी से, ना हम पुलिस बलाई देबे तो जेल काटी जिंदगी भर। निकर जाओ, हम अपन बेटवा हम देख लेबे। इसमें जानब कि ई बुरा सपना रहा, बुरा ख्यालात रहा, जौन अब हमरे जिंदगी से निकर गया है। चली जाओ हमरे जिंदगी से, चली जाओ बस। ठीक है जी, हम चली जाइत है। हमें माफ कर दे जी, सब गलती हमार है, हम ओकरे बाती में ना आवे के रहा। हमें लगा कि दुनिया छोड़ के तू चली गई हो। वो जौन कह दी सब मान लिया, हमें माफ कर दे जी, माफ कर दिया। हम तारे बिटिया ख्याल नहीं रख पाए, माफ कर दिया। एमे आपके कौनो गलती नहीं है जी, कौनो गलती नहीं है। आप माफी ना मांगो, हमार बिटिया, हमार परिवार खुश रहे, वही में हमार खुशी है। अभी जौन बाटा बाबू, एकर हम पूरा ध्यान रखब, ई जल्दिए चले लागी, हमें विश्वास है। रानी, हे रानी, कहाँ आयो? रानी आओ, हम जान गए तोहार सच्चाई रानी। पापा, सूर्य जी। रानी, हमें माफ कर दिया। तोहार सौतेली महतारी हमसे झूठ बोले रही, कहत रही रानी के पेट में दूसरे के लड़का है, हमसे बियाह ना करो, वह दूसरे को हो चुकी। उनके आँख खुल के बहुत बहुत झूठ बोल के हमसे तोसे जुदा कर दी ना रानी। हम तोरे बिना ना रह पाए रानी, हम तोसे बहुत प्यार करी थे रानी, बहुत प्यार करी थे। और हम जान गए नहीं हमारे औलाद में दूसरे के ना ही हुए। हाँ जी, हमार सौतेली महतारी हमसे बहुत झूठ बोले रही, और तोसे भी झूठ बोल के हमें तोसे अलग कर दिया रही। ये तोहरे लड़का हुए, हम मम्मी के ये भेजे रहन कही के कि जाओ कह दो उनके बच्चे के माँ बने वाली, लेकिन वो जाए तोसे झूठ बोल दी ना। हे जी, हमें तोरे लगे फोन लगाई के बात क्लियर करे के रहा। हमें माफ कर दियो, हम तोरे लगे कब्बो फोन नाई करेन। वो हमें मना करे रही कि कहीं नहीं फोन ना करे, ना ते कब्बो फोन नाई करेन। हमें माफ कर दियो जी, माफ कर दियो। ए रानी, अब तू रोवे के जरूरत ना है, अब तू खुश रहे के जरूरत है। चलो हम तोसे बियाह करी थे और ये हमार बच्चा, अब हमरे सब एक प्यारा सा फैमिली बन के अच्छे से रहा जाए, ठीक है हमार रानी? हाँ हाँ ठीक है सूर्य जी, I love you. I love you too Rani, I love you too. चलो अब जौन होई तौन कुल अच्छे होई जिंदगी में। अब वीडियो अच्छा लाग होई आप सबके तो वीडियो का लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर लिया। पापा, पापा, देखो हम खड़ा हो गए पापा। अरे, ये तो पूरा हमार बेटवा खड़ा हो गए। ए सविता, सविता रे, देख, देख हमार बेटवा खड़ा हो गया रे, देख। अरे हमार बच्चवा तू, सब पाप उतर गए तोहरे महतारी के, सब पाप उतर गए। काहे कि हमरे सब माफ कर दियन वन्ने यही नाते। अरे हमार बच्चा तू ठीक हो गए, बहुत खुशी हुआ था हमें, बहुत खुशी। भगवान तुम्हें जियाए जगावे और स्वस्थ रखे, और कुछ नहीं चाहिए। बस ये कांटा हटे के बाद हमरे सबके जिंदगी फूला और खुशियों से भरी गए।